बच्चे हैं मन के सच्चे। हे टिम टिम, तू हमार बात सुना। का बा अम्मा? बिटिया, तू इनसे दुइ जने दूर रहियो। ये दुइ जने बहुत अनुवादी हैं। और तू दुइ जने सुन लियो, केहू के छानी छपरा पर पड़ाका दगायो ना। और वरहन हम सुनी ना। ए बच्ची, हमें गए किनारे किनारे लीप दियो, जाए मेरे तो इधर पटाखा उटाखा ले हुए। अच्छा लीप देबे, पर हमें तो पटाखा उटाखा ले, पर हम बताई दे कौन कौन पटाखा ले। छुरछुरिया लायो, और रॉकेट लेके आयो, अनार लेके आयो, जलेबी लेके आयो। हाँ ठीक है। हे बच्ची, अपने पड़ाका में से मोक थोड़े दे दियो। जौन तू 500 रुपये बटोरे रहे हो का हुआ? उसे हम चिज्जी उज्जी खाए लेने। अच्छा दे दियो पड़ाका वड़ाका। हम तो ना देबे, हम अपने ता मंगाए कि तोहे ता बताओ। देबू कि नहीं बताओ, ले उठी तू। हम मम्मी से देबे। मम्मी, ओ मम्मी। का बाटे, का भवा? रोत काहे बाटी हो? ये में मारे। का दहेज गिरावा रे? ते बहुत बरगास रे। मम्मी, हमसे कहत रहे पटाखा दियाबू कि ना है? हम कहे ना दियाबे, हम पैसा मंगाए, त हमें मारे लागे, कहे कि दियाबू कैसे ना। अच्छा चुप हो जाओ। ते ना दुबा माइस ना, तो तुझे खाना वाना कुछ ना देबे, रस्सी बांध के पेड़ टांग देबे, मरे चाहे जौन होए। आज तो पक्का इनके चुराए के, चाहे जौन होए, चाहे जौन होए, पर चुराए तो रहबे। हमारे पास अगले साल के अनार है, चलते ही का जलावे। अरे बाप रे बाप, कितना मस्त लागत है यार। बस बन गई है, लागत है बेकार होई गया। लियो टिम टिम, हम लाए हैं सारे पटाखा वटाखा। अरे भैया तू आ गया, ला दिया मैं छुरछुरिया उरछुरिया। अच्छा तू ये बताओ, पहले सब चीजें ले आओ, छुरछुरिया काहे ना ले आयो? सास को भुला गई। अरे पर तू तो हमारे लीपो ना ना, लीपे ऊपे ना ना, ये बढ़िया ले चक्कर में आके ले ली फ्री में। माँ चुपचाप दे दियो, हम दिया वो अब ना। हम चच्चू वाले। मम्मी, ओ मम्मी। का बाटे बहन तकले में रोत रहे, तू आ गए हो? हैं? हाँ मम्मी, हम पे पैसा लेके आ रहे हैं ना, इनसे कह रहे हैं लीप दो, तुम तो जब लीप पे ना रहे तो ना दें तो रोए लागे। ना मम्मी, झूठ बोलता है। अच्छा रो ना, चलो मेला लागे चौधरी गए। देखिए, हमें ज्यादा मिले तो बहुत कम देते रहे ना। देखो ठिंगा बाबा ठिंगा, हम तो को ना देवे। अरे टिंकू, तू ले आए थे जल्दी। हाँ, ले आए, पर टिमटिमिया बहुत हरामी नहीं है। रोए रोए के मम्मी का कही, "मम्मी, हमें दिया ना ना," मम्मी कहीं, "चलो मेला चली जाए।" बढ़िया खुश होई गए। हाँ, तो वही ना, मम्मी डांट खवाए रही। चलो, अच्छा जलाई जाए, हम तो रोके जलउबे। अरे तू तो अपन उड़ा लो, हम अपन जलउबे। यार झुरझुर के चीज जला दे, कितना मस्त लागत है हमें, हमहू को अच्छा लागत है। या बंद हो गया, बंद हो गया, बंद। ए बंद होता, बंद होता, बंद होता, एकदम बंद हो गया। देखो। अच्छा जलेबी बच्चा, जलेबी नचाओ। देखो कैसे नाचता है ना। हाँ। यार अब खत्म है, अब कहाँ नचावा जी? पे मजा आए, देखो पे मजा आए। अरे बाप रे बाप, ये गड़िया में कैसे चलती है? अरे, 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 देख कहाँ चलता, देख, देख, देख। ए टिमटिमिया आटे, छुरछुरिया छुआ दे यार। टिमटिम तो बहुत ज्यादा बंद, तू मन का तो बजा देती फिर हो। मजा आए ना? हमारे जैसे मारे एक मुक्का होता। बस खत्म हो गया। मम्मी, ओ मम्मी। का हो गया तू सभी? हरदम लड़ते रहते हो, कबो शांति से ना बैठ पाओ तो? हैं? मम्मी, ये छुरछुरिया लाके मैं छुआ दी। जल गया पिरात आवे। टिमटिम तो हूँ कम ना आने। बहुत ज्यादा बना तो एक दो दिन मार खा तू। भले मार खाओ, हम तो ना रोकबे कुछ। अच्छा रो ना, दीवार दीवार हंसी खुशी मनावा जात है। लड़ाई झगड़ा लागे सुबह से। सब जने तू आज दीपावली के दिन लड़ाई झगड़ा लगाए हो, और लड़ाई झगड़ा ना करा जाता है, हंसी खुशी से दीपावली मनाई जात है। दिवाली काहे का मनाई जात है, तो हम तुम्हें सबको बताई। हाँ मम्मी, बताओ तो। हाँ मम्मी, बताओ, जल्दी बताओ। आज के दिन राम 14 वर्ष के वनवास काट के अयोध्या वापस आवा रहे। वापस आवे के खुशी में अयोध्या वासी देसी घी के दीप जलाए रहे। आवे खुशी में पूरा भारतवासी हर साल हम दीपावली खुशी खुशी मनाते हैं। और तू सब जने लड़ाई झगड़ा मारपीट कचाहिन करे हो। हाँ मम्मी, समझ गए। हम तो जानते ना रहे मम्मी, हम तो सोचत रहे सभी खेले टाइम मनावत है दिवाली। धो दिए फिर आइयो, अगर से तोहार घरे जला देबे। हमसे जले क ना चाही, बस आराम से जलाओ, जलाओ। दूर हो जा, हम जलावे जात ही। चुरचुरा लाग, लाग गया, बगली हो जा, बगली। और तेज से जले लाग। या देखो, दग गया। चल दूसर का निकाल, ले दूसर का जलाओ अब तू। अबसे हम ना जलाउब, अबसे तू जलाओ, हमें डर लागत है। ठीक है, जलाइत है। जय हनुमान ज्ञान गुण सागर, तेज से न फाटे, तेज से न फाटे। यहू फाट के देखो यार। नरवा निकाल नरवा। हम ना ले अनार, तू ले आ नरवा। हाँ, निकाले त हम तो भूले नहीं करे ने। देखो, शायद से हमका घरा धरे बड़का वाला, बड़का वाला लेके आई, रुको। आज तो मजा आए, खूब रतिया के मजा आए, बहन तो सुबेरे ना आए। अरे लियो बड़का वाला लाई थे। ए बाप रे बाप, ये तो जला मजे आए जी। तू जलाओ। नहीं तू जलाओ, हम तो ना जलाउबे। अच्छा जलाई थी। ये कितना मस्त जलता है। हाँ, बहुत ऊपर उठाता है। अरे बाप रे बाप, ये तो बहुत बड़ा बड़ा जलता है। फिर खत्म हो गया, होइगा सत्यानाश। हे, अब चल इनके मढ़ाप जलाए दीन जाए। हाँ बे, सही कहा तो मजा आए। हे रखिया बे, चल लुका जा रे, नहीं तो आ जाइए तो इन बजाइए फिर पे सबई। हे बे, देख जले वाला है। दग गा बे, दग गा। अरे बाप रे बाप, ये हमरे मढ़ाप अगिया के लगा दे यार। या लुकाना है वो तुझने या। अब बताए थे इनके घरे। अरे बाप रे बाप, तार मढ़ा जलता, जल्दी पानी छोड़, पानी छोड़। ज्यादा ना उछलो, तार बेटौने करे हैं दोनों। फिर तू मेरे बेटौन के बारे में बोलियो। अगर मैंने कहा ये बताया तोरे पे। चलो दिखाई, हमारे दोनों बेटौने घरे हैं। ये कैसे आग लगा दे बताओ? चलो दिखाओ, चलो। हे बे चल बैठ जाओ जी ने। पकड़ लिए, मार मार के मम्मी, मार मार के धज्जी बना दी है। अच्छा तुझे ही बताओ, इनके मढ़ाप आग लगा दे हो, हैं? ना मम्मी, हम तो कुछ ना करे रहे ने। हाँ मम्मी, हम तो यहीं बैठा रहे ने। हम तो ये सोचते रहे ने कि रतिया दगावा जाए, कि बहने दगावा जाए। देख लियो, खुश हो गयो, हैं? अच्छा, तब है ना तुम्हें देखे हम दो जने बढ़िया दगावत रहे पड़ाका वड़ाका। फिर से झूठ, फिर से वही झूठ। तो दोस्तों, अगर ये लड़ाई अच्छी लगी होगी तो वीडियो लाइक सब्सक्राइब कर देना। और हाँ दोस्तों, अगर ऐसी और वीडियो देखनी है तो कमेंट कर दीजिएगा।